हाली बहिनी, हाली हाली, का कहिए थे, देखी केहू भूसा उसा बिचात है। बहिनी, आग लाग बा, सोना चानी जैसे भा बाटे भूसा दाना। बाप रे बाप, 5000 रुपये कुंटल। अबहीं दवाई बा तनकी सस्ता बा, 5000 कुंटल बा। और जब दवाई ववाई खतम होई, 10,000 कुंटल सोझा ही मिली। बाप रे बाप, बतावा, आग लाग, कैसे मनई गोरू चउआ राखी? एक त भूसा दाना की हाल बा, दूसरा नदी गाड़ू मोदी की हाल बा, गैसवा में आग लाग बा, गैसवा ना मिलत बा, महंगाई इतना बा। अरे महंग बा तबहू मिले, मनई कैसे खाना पीना बनाई जब गोरू चउआ ना रखे बा? उहो लाइन लगावा, केवाईसी करावा, ओटीपी निपोर लगावा, तब जाई त गैस मिले, नहीं त उहो न मिले। बतावा, ई त हाल बा। चली हाली हाली देख ले, गउँवा में भूसा उसा बेचत हन केहू कि नाय। अगली बार हाँ चिथरू बस लेहे रहे, चिथरू बस लेहे रहे तो मान ल 3000 रुपये कुंटल दे दे रहे। अबकी पारी हमें लागत बा चिथरैनियो 5000 कुंटल दे। चली देखी लेई ते। चला, देखात ना बाटे, केहू देखात ना बाटे। साँझे बाल्टी बबली ले पियब दोस्तन के साथे। का भैया, भूसवा कैसे देत है? भौजी, 5000 रुपये कुंटल। 5000 कुंटल बा? हाँ। राजू, कत्तो ज्यादा तना लगावत है रेटवा तू? तू 5000 दे दे, कुल दे दे। हाँ? पक्का? पक्का। प्रॉमिस करा। प्रॉमिस। बहुत बहुत धन्यवाद। ला अच्छे, ला पैसा ला 5000। और भर ले अब हम? भर ले। चला ठीक बा, कुल लइ जात है, जाते अपने लड़के के लिए के आई, कुल लइ जाब, ठीक बा ने? ठीक बा। चला बहिनी, जुगाड़ तो होई के बाटे, भरी हाली हाली। जना भौजी आई गई, अब साँझे 5000 बंटी बबली लेब, एक का 5-6 दिन पियब। अरे हमरे राम रानी, कवन मेहरारू नई नवेली हमार भुसवा भरत बा रे दादा। चली तनी देखी त, भला बतावल कौनी एक मेहरारू बड़ी टीक मटीक में बा, ये भूसा भरे आए बा। हो देखिला। बहिनी भर ले हाली हाली, अब त ले ले जना। हे बहिनी हे, हई भूसवा कैसन भरत हऊ हमार भूसवा तू? अरे बहिनी, जेकर रहा उनसे लेहे है, त भरी ने। अरे बहिनी, केकर रहा ई भुसवा? हमार बाटे, कैसे केकर रहा है? कैसन तोहार रखे लवंडा रहा इतना बड़ा? अरे ज्यादा दिन के ना रहा, कहा है भौजी हमार भूसा ला, 5000 में कुल ले ले तू। अरे बहिनी, हमरे न का बोलत, उहे कहा हमार। अरे बहिनी, 10-12 साल बियाह भा बहिन, हम लइका के मुँह देखबे न करे। और हमरे घरे में एको लइका बढ़बे न करे, हमरे घरे में छोट लइको ना हन। हमरे का बोल, 10-12 साल बियाह भए भाई, एक्को हमरे भगवान लइको ना देहेन, आ हमरे छोट देवरो ना। अरे बहिनी, हमार मन से अकेले माई बाप के बा जानू। 12-13 साल के लड़किया रहा, 5000 हम दे दे, उ लेके जा, हम भूसा लेके जा। अरे हमरी राम, तू तो बहिनी गजब करू। अरे कम से कम ओकरे बाप के नाम पूछ लेवे के चाहत रहा, ओकर घर गाँव पूछ लेवे के चाहत रहा है के तब। अरे बहिनी बाटू गजब, 500 रुपया दे दू, 5000 रुपया गच्च से उठाए के दे दू। ए बहिनी रखा भूसा, हम भूसा बेचब ना, हम खुदे चार ठे का बोलते भैंस पाले है, कहाँ से खियाई? हाँ त जब उन ले गयन भाई, हम ई ले है, हम ले जाब, जा उनसे तू मिला, जानू नाय। अरे बहिनी, तू बाप के नमो ना पूछू, हम कैसे जाब? उ नदी गाड़ा पतन कानी केकर लइका, केकर पोता, केकर पोती रहा है के, अब हम केकरे घरे जाई खोजे, बतावा? हाँ तो चला, 50-50 हो जाए, लेकिन हम भूसवा ले जाब भाई, 5000 रुपया दे है भूसा चलते। अरे बहिनी, ऐसे कैसे? अब तू हर जगह लुटावत आवा, अपन तोहर रुपया उफरात बा, तू लुटावत आवा, लूटत आ। बहिनी हो, सुना, एकदम मुद्दा वाली बात करत हई। हम खुदे पाँच भैंस, चला देखा, हमरे दुआरे पाँच भैंस पाले हई। आ बहिनी, 1 कुंटल भूसा हमार मरद का बोलते गरहन दाम है, उहें से 1 कुंटल लेहन। आ बहिनी, 1 कुंटल देखा, हाँ, उहें से कहे हई, का बोल जात है, अरे, लेवे के। पाँच भैंस पाले हऊ, एक तोहू भैंस ऐसे निहुर के हुई भौजी नादम लटक गयो, तोहू भैंस नाई बाटू। हे बहिनी, हे तोसे बतियाई छठ होई जाई। हला आपन हे कुल पकड़ा और लइके चुमारे रास्ता नाप द जानू, जा। हे, अच्छा, एक टप लेवे, हटा। एक टप लेवे दे। अरे बहिनी, गजब बाटू तू, कैसा एक टप काहे लेवे जाई हो? हाँ, चीज हमार बा, पैसा तू काजनी केकरे लइका के दे क्या हो, काहे हम लेवे जाई? त ई रहा, उ भुसवा भरत रहा, इतना हमें भर के देहे रहा। अरे बहिनी, आजकल गउँवा में बड़ी चोरी होत, कहीं भूसा के चोरी होत बा, कहीं बोझा के चोरी होत बा। गोहूँ दाई के रख दा। आ तब बची रहू, जौन भैंसिया भैंसिया करे हऊ ने, भैंसिया समझ के कौनो तोहई उठाए ले जइहे, काली नागिन जौन बाटी। अरे हम्मे के उठाए के न ले जाई जानू, हमार भैंस के एकदम पूरा व्यवस्था करे, ओकर घर अलग से बनवाए है, समझू? अच्छा, भरे हाली हाली। अरे हे, कही दे हे, लइके जा सीधे, जानू कि नाय, जात हऊ कि नाय, चली जा त बताई, जा। हो, देखा। कहा था भर लेवे, धान खा के जिन कर। कैसे हटा, हटा, हरी कहा थी, हरी कहा थी। कहा थे हरी के एक भरे के नहीं, पटक दे बुखाई के। अरे नाही पटक के ऐसे कैसे देबू? हले, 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 हे बिट्टी, हले, हे ले जता, ले जता। हे बिट्टी, आ तनी तो, आ तनी तो, आ तनी तो। अरे, कैसे? ओए, कहाँ है हमारे? अरे, अरे, हे, भला बतावला। ए, ए। अरे, हे, छिनारी के लड़की, हट यहाँ से। भला बतावला, उहई कहाँ बा, हमरे चीजिया, हमरे के का बोलत है, मियाव करत हऊ? हट। हे, देखा, तू, हम का बताई? छिनारी के लड़की, छिनारी के लड़की कहाँ गई? मन घर चाबी दे, इसे नटैया मर जाई। हे राड़ा भतार काटो, यहाँ से जात हऊ कि नाय? हाँ, हे देखा, जाऊ, ये चली जा जानू, हटा। हे देख, ऐसन घुसत हम मुती न जा। अरे जा, जा। छिनरो ऑटो ले जाए के, पता न कानी कौने लड़किया के का बोलत है, 5000 रुपया दे के आइन हमसे बाजे, हिनसे कमजोर पड़ब। हो देखिला, हमरे भूसा कूला रखे वाला ना है, तो एकर मतलब ना है, सब लूट ले जाई हमार भूसा गाना। हाँ, ये भला बतावला, तोप देई। रख के। आ जावे, आ जावे, उनहु से कहि दे, भूसा के दाना पहिले रखावा। पता न कानी कौने के मेहरारू आए रही है के, और हमें उठाए के पटकू दे है। भला बतावला। हाँ? इतना। चलत है घरे।